साइकिल कहाँ बनी बे बाबू? मेरे गटवा का जैसे कांपत बा। कांपत बा, कांपत बा बाबू। अरे बाबू हो। कहत रहे ससुरवा तोका, हम कहत रहे, जिन लगा चश्मा। अरे बाबू, साइकिल सही ना अरे ससुर, उठउबा अब? हाँ? बाबू हो, बाबू हो, ए बाबू, बाबू, बाबू। का बा रे? अरे आज एतवार है, बजरी न चलबा? अरे चल जाए, सोवत है तो सोहम अपाड़ के चिल्लात है। संझा होई, 4 बज गए, कब चलबा? कुल सामान बा ना, कुल चुक ग बाटइ है, मुर्गो आज लेके बाटइ है, एतवार है, चला जल्दी। चलत है, जा, जा देख। तो सोवइ लागा तैयार होई कि हम तैयार होई, काहे हम इतने में तो सोवइ लागे इतना जल्दी? अरे ऐसे कुर्सी पे बैठे रहे, सोचे हम का उठे, अब चली थे तैयार उयार रहे, लेकिन हमरे वहीं लग गए, का करी अब? हाँ। जा झोला वोला लेके आओ। झोला लेके आई तब? हाँ, दुल्हन देख रहे, कुछ दुल्हनो को हाथ रहे, पता नहीं का हो। हाँ, देखा था ही। दुल्हन के लिए आया हो। महंगाई की हाल बा, सामान ससुर रोज चुका रहा था। बाबू लाई रहे झोला, पैसो लेहे हा ना? कमाई धमाई एक ना बे। पैसो लेहे हा? हाँ, पैसो लेहे। ए, आई यहीं देखा। हाँ, दुल्हन बताओ, का का कहत रहो? बाजारे जाता बाबू? हाँ, जात ही। हमको कुछ सामान लावे के रहा। का लेबू? हमें मेकअप का सामान ले आ, उ ब्रांडेड कंपनी वाला लेके आया पूरा सामान। अरे, हम कहते कबहूँ कुछ और मंगा ले करा, तोहार यही मेकअप एकअप दुनिया भर के मेकअप्पा से कप्पा घटा रहा था तोहार। का करी? और तोहार यही कबहूँ साड़ी लेबू, कबहूँ काव लेबू, कबहूँ काव लेबू, चूड़ी कबहूँ, कबहूँ बिंदी, तब तोहार ये घटा रहे, तब लाली लिपस्टिक। एकरे सिवा तू कथो अगर कहा कुछ और मंगाया हो। और काजू बादाम छुहारा मुनक्का के इहो ले आया हमका बदे। हम दुबराई गए। महंगाई को हाल बा। और का हुआ थे तोहार, मतलब, पैसे तो फिक्र बा ना कहाँ से आए। तोरे लिए तो लाख रुपये दे दे, अगर एक दिन में शॉपिंग के उड़ा देबू। ओकरे ताई बाबुन से कुल काहे के मंगावत हिया? हमसे एको दाई नाई कहती काहे के? घर के गार्जियन ये हैं, तो इनसे ना मंगाओ, तोहसे मंगाओ। हाँ, इहो सही कहत हू है। तब बतावा, बतावा, भैया लिख लेना का? लिख ले, हाँ। वह बड़का लंबा लिस्ट रहा था इनका, रुको, हम कॉपी कलम ले। जल्दी लेके आवा। इतना बड़ा झोलवा ले चलता है, का कही? कमाई एक पैसा के ना है ना, तो हुकुम डोला देबू। तो का करी, खर्चा हो जात है। और बतावा, का का चाही? लोन लेके करे लागत बा। बतावा, का बतावा जल्दी, जल्दी। लिपस्टिक लिखा। लिपस्टिक, खाली लिपस्टिक कौन कंपनी के? ब्रांडेड कंपनी के। लैक्मे वाला? हाँ, लक्ष्मी वाला काजल, लक्ष्मी वाला लिपस्टिक। ये धीरे धीरे, धीरे धीरे बोला। लिपस्टिक, काजल, लैक्मे का और? लक्ष्मी वाला मेकअप। लैक्मे मेकअप। Makeup box. और? बाबू। ये तो सोई गई। हाँ। जल्दी जल्दी करना, हमरे वहाँ लागत बा। अरे पूरा वो बॉक्सवा ही देत, मेकअप वाला मंगबा ना। तई तब तक लिखाई दे, ननका तई तब तक लिखत रहे, ओकर लंबा लिस्ट आए, तब तक हम थोड़ा सोई ले। हाँ, सो बाबू। नील पॉलिश, चूड़ी, कंगन, बिंदिया। धीरे धीरे बोला। और का? बिंदिया होइ गया, नेल पॉलिश और सेनुर, सेनुर। पलक पॉन्स। हाँ? पलक पॉन्स लिखी। का हुआ है पलक पॉन्स, का हुआ है? ले, ले, लिखे, लिखे। बस? हाँ, वो पूरा बंडल वही दे दिए। अगर मंगबा, इतना चीज बोल देबे ना, पूरा दे दिए। इतने बड़ा रहा था बॉक्स। और कुछ चाहिए? और काजू बादाम, छुहारा, मुनक्का, किशमिश। लिखे, लिखे। काजू बादाम, छुहारा। मुनक्का। एक आध किलो चाही? हाँ। हाँ, तो ओका बता ना, तब हाँ कम आ जाए, तो वह बोलबू कम आ गया। चला ठीक बा, ई होई काजू बादाम, किशमिश, मुनक्का, बाबू सोवत है ना, तो सुनता ही नहीं। हाँ, हाँ। अरे, हाँ, लिख भाई बाबू। होई गई दुल्हन? हाँ। हाँ। जाइए अब। ननका साइकिल ला। हाँ? साइकिल ला, जल्दी कर। ला, हे धाई दे। और कुछ बाग बस यही तो का? अरे दाल नून तेल कुछ लिखवाए ना। सिर्फ एनहन के देखबा? अरे हाँ, और का, और राशन का चाही बताबू? राशन वाला दाल ले लिया, हाँ। लिहे लिया नून, हाँ। और तो छीमी, हाँ। आलू, हाँ। मटर। मसाला वसाला ना लागे? टमाटर, हाँ। मसाला वसाला ना लागे? हाँ, एवरेस्ट मसाला, गरम मसाला, राजेश मसाला, कुल ले लिया, चाट मसाला, मीट मसाला। चाट का मुर्गा बने? मीट हाँ, तो मसाला। मीट मसाला लिखे, मीट, मुर्गा। हाँ। चला, और कुछ? और एक ठे मैं बनारसी साड़ी। अरे, तो इतना पैसा ना बे, लोन लेहे है, भरे के बा। तो साड़ी अबे बीसन ठो गजा बा ही पेटिया में। साड़ी तो हमेशा घटा रहत है। इतना बे आवत बा, फिर आए अगला इतवार बाबू के। कुल साड़ी पहने, लेकिन बनारसी साड़ी हम ना पहनी। बनारसी और कलकतिया ना पहने, कांचीपुरम, का कहते हैं, चेन्नई वाली ना मंगा दी तोहका? वो कैसी होत चेन्नई चला वाली? बस बाबू, होइ जाना। हाँ। हाँ, हला ही धरा, और यही पेनिए पकड़ा। ले आओ, साइकिल लाओ जा। साइकिल लाई? साइकिल लाओ, चली। भुलाया जिन, ये भुलाया अरे तो जाते, लिखे, लेकिन तू भुलाया कितना जिन। भी नहीं लिखे ही है। हाँ, जा। हम साइकिल लावत। हमें का धाई दे। जल्दी यही आया, अनियार हो जाना है। बाबू, हाँ। तू तो यार सोवे लागा था, चला साइकिल लाई दे, आवा। हाँ। आओ चल जाए। ला। चश्मा नहीं लगाई चलबे? हाँ, अब उठा मच्छर उड़त है ना, पियर उड़त फुलाए के बना, ला देखी। जात है यहाँ। ला देखी। हाँ, ला, ला, लगावा, देख ले तो हम। कैसे होत है? करे, हमन तो कुल धुआं धुआं देखाता, निहार निहार। अरे, तहार आँख पुरान बा, तोहका ना समझ में आए, हमें से सही चौचक देखात है। कुछ समझाई में ना, जैसे लागत बा कोई एकदम रच, हमहू देखी धुआं बाबू। धुआं कुल भवा। हाँ? उ तहार अँखी पुरान होई गई ना, हमें बुढ़ाई गया ना। देखात बा, हमें देखात बाबू। हमार से नहीं आँख आई है। तो लगा, हम लगा, लगाए चलिए का? नाही तो तू बैठा, हम चलाउब, तू तो बैठे रहबा, तोहरे कहाँ? ले, देखात ना ने हमन। अगर फिर गिरबे तो फिर जान ले, कतौ गिरउबे तो। ना, गिराउब ना। चल, लगाए ले। मच्छरे खातिर लगाई, आँखी में जात ले। भभात है बहुत। झोला टांग ले। लावा। ला बेटवा, टांग ले। टांग ले झोला। और सवाज थोड़ा ले चला जानता हाँ, है। हाँ, आवा बैठे। मुर्गवा के किलो लगवा? मिल जाए खाए के, अहियल खाबू का? 5 किलो लेके आवे। 5 किलो लेके आ जाना, यहाँ गड्डिया के रखे ही। अब एक हफ्ता के बाद लेके आवा था अरे तो बाबू, उतना चला, वहाँ रात हो जाए, वहाँ दिखाए ना रतिये मावत के। जा लेके, जा। के कहा है, हम तो पतोहन के नक्शा उठावत उठावत हो गई परेशान। अब मालिक है ना, उठावे के परबई के। मालिक है तो का करे जा ले, काट के लाई, लोन लेत ही अब हमका वही घर दुआर बेचब, खेत बारी, का जानता हूँ हम कतौ से ले आउब। चला बाबू, चला। हाँ। जा, अब जा, चला। आई हो कुल हाँ। लिस्ट लिखवाए, तोहरे कुल सामान बा। बाबू, तू चड्ढी ले लीजिए अपनों के। चला बेटवा, चला ना भाई, मुनियारो हो जाए। पकड़े हाँ बाबू ने। हाँ, पकड़े बेटवा। हाँ, देखा ना है तो। पकड़े आओ, गिराए उराए ना। चश्मा लगाया, अनियार मुंह दिखा देबा। धुआं धुआं बाबा। चला, ना दे भाई, अनियारो हो जाए। हाँ बाबू। चल भाई, बेटवा। चल, कैसे डगमगाते, पिए हुए है का नहीं आज? नहीं पिए, नहीं, साइकिल ये कहाँ बनी बे बाबू? मेरे गटवा का जैसे कांपत बा। हाँ, कांपत बा, कांपत बा बाबू। अरे बाबू हो। कहत रहे ससुरवा तोका, हम कहत रहे, जिन लगा चश्मा। अरे बाबू, साइकिल चश्मा। ये सही ना अरे है ससुर बाबू। उठाओ बे अब। हाँ? उठा, उठा। उठा बाबू। उठा। उठा। कहत रहे जिन लगा चश्मा। चश्मल्ली लगाए हन। नहीं बाबू। चश्मल्ली लगाए हन ससुर। साइकिलिया ना, साइकिलिया सही ना चलत रही है। रखा था ससुर। अब का करी बाबू? बाबू, अरे भाई, बाबू का मारा था? अरे बाबू, अरे भाई, अरे भाई रे, बाबू का मारा था? कहत रहे, कहत रहे नानका जिन लगा बेटवा चश्मा, चश्मल्ली ससुर लगाए हैं। अरे बाबू, चश्मल्ली लगा, तो चश्मल्ली लगाए हैं ससुर। का तोड़ा था? तोड़ा था ही। कहत रहे अनिहार दिखा देब, नाही बाबू, हमरे दिखा देब। तोहार आँख पुरान हो गई बा। अरे तो हम साइकिल बेटवा, तोका हम पैदा के, हमका सिखाउबा तू? साइकिल नाही सही ब्या है। हम कहते बेटवा, तोका हम पैदा के, हमका सिखाउबा तू? नाही, हम तोका काहे सिखाउब? तब का कहा, नाही, हमरे दिखा, तोहार आँख पुरान हो गई बे, पुरान हो गई बे। हमरे कितना दूर तू ना देख पाउबे। देखा थे कि आदमी कहाँ फेंक दी चश्मो हमार। चश्मो फेंक दे। यहाँ चश्मल्ली लगाई। अब की लगाई, लगाओ ना, अगर अब की यहाँ गिरे ना। ना लगाओ, हम ना लगाओ अब। चश्मल्ली। हम घरे न कहत रहे जिन लगाओ ना दिखा देबा। नाही, हीरो बनता है बड़का गुंडा। गुंडा बा, हाँ। चश्मा लगाई ही। दिखा दो हाँ बाबू, साइकिल सही ना है। तो हम कहत है साइकिल चश्मा लगा के कोनो जरूरी है? गाड़ी ओड़ी होत रच के तब लगौते। अखियम केन्ना आ जात है, बहुत लागत है सरसैया वाला जो निकलत है। सरसैया वाला। भभात है एकदम तो अब ना लगाओ, चल साइकिल उठाओ। हाँ। साइकिल उठाओ, चल। साइकिल उठाओ। साइकिल, ये है। साइकिल बनवाए ना यह है। हाँ, बनवाए ना ये है। साइकिल। चल। हाँ, मेरघाट ओरघाट कहाँ बा? तो पिए है का? कहाँ पिए अब तो? हाँ। फूक हमरी ओर फूक। कहाँ पिए ही? हाँ, हम तबही कही गावे थे, जैसे लागे पिए हुए है, ऐसे ऐसे साइकिल ये करते रहे, ऐसे ऐसे। साइकिल ये सही चल, चल, चल अब रात हो जाए ही, दुल्हनिया कुल सामान ले एक बार। चला। तै तो एकदम हो गया वो। चल जल्दी। उल्टा बैठा हुआ तब गिरबे की है। ऐसे हम बैठबे करथी। हम अपने जमाना में ऐसे बैठे चला आए शुरू से, तो अब हम ज्यादा ना कहब, ऐसे बैठे अब। अगर अबकी गिराए ना, तब की तोका हम जाबो न करब, जान से मार देब। नहीं, नहीं बाबू, अबकी नहीं गिराउब। हाँ, फिर पिए है। नहीं, तो इसे बैठे ही। बस, बस, चलो जल्दी, सीधे चल, सीधे।